अरे यार, कहा तई चला जा, संझवा की हम आओ, तू चला आया, चंदवा लइ लिहा। कतो बोहनी ना भा, तोहरन दुआरे पहले आए, बोहनी तो कम से कम कराए दे। अरे यही ना यार, कहत तो ही। जहाँ आहा बजरिया में हुवई चला आई भैया। यार एक बार कहे समझत ना यार, वो दिमाग जिन खराब करा, जा हम चंदा फंदा देबो ना। का दे भौजी? हाँ। भैया कहने 1000 दे द्या। लाओ फोनो के पूछ ले फिर। ले फोनो, तोका विश्वास ना है ना? फोनो उनका स्विच ऑफ होइ गया। स्विच ऑफ होइ गया है? हाँ। कहे हैं? अरे तोका विश्वास ना है हमरे ऊपर? काम कतो गए रही का, हम तोरे गाँव घरे के ही। हाँ, है तो। चलो, ठीक है, लावत है। लावा। काम बन गया। भौजी, ए भौजी। का बा छोटकऊ? हियाँ आउ, तनी दुइ गाल बतलाई हम बैठ के। आराम हो। का हाल बा? सब ठीक है, आपे बतावा। मजे में है कि ना? हाँ, हाँ भैया, मजे में। सुने ठंडी आइ गी बा। हाँ, ठंडी तो आई है। तो कुछ का विचार बा? का विचार है? ठंडी आए का? अरे, रजाई, स्वेटर, गद्दे को निकाले उकाले कि ना निकाले यहाँ? हाँ, अबे स्वेटर ना निकाले, ये कम्मर ओढ़ी थे। निकाल लिया। अच्छी है। नहीं तो जरूरत पड़े। हाँ, जरूरत पड़े। केथा का? केथा का? हाँ। स्वेटर का। काती भौजी? हाँ। कहाँ गए भैया? अरे, कहूँ गा होइहैं छुछुआ, और कहाँ जइहैं? अब छुछुआ, छुआ जिन कहा उनका। तब का कही? तनिक उनका प्रेम से रखा, प्रेम से। प्रेम से का रखी? देखा था दीपावली निचकान है कि ना? आय, बहारे बटोरे कुल झाला माला झारे के है। तो ओका तू करा, उनका भी तू करा तो लीपे तो है, हम लिपबे के ऊपर पहुँच के झारबे। तो हम लिपवाई, हम लिपवाई? जौन घूमे चला गा है, उनका ना चाही। अच्छा भौजी, एक बात कही? हाँ, बोला। पहले कसम खा। कसम खाई? हाँ। ठीक है, खा। अपने आदमी कसम खा तू कहा। अरे भैया, आदमी के? हाँ। चलो ठीक है, हम अपने उनके कसम खाते, बताओ। ठीक है, लभर के? हाँ। नाही, हाँ। जेकर कहे ओके। हाँ, हाँ, अपने आदमी के खाते, हाँ। बोला। कहा थी भौजी? हाँ। एक बात के गुस्सा हो जिन। ठीक है, बोला। भैया के ना अपने लगे जिन आवे तू। ओ नहीं है, मतलब का तू अउबे का? हाँ? कहे गुस्सा, ये सब बात छोड़ी, बतावा। हाँ। तो बहिनी खाली बा कि ना? हाँ। ओका भेज दू हमरे लगे। तो भगवती गाड़ू, हमार बहिनिया खाली है। अरे बहिनिया के रुको, तो हम बताई थे। रुका, आवा, आवत बताई थे। बहिनिया खाली है। ती गाड़ू नहीं के। हाँ, यहाँ बतावत हाँ ठंडी, जैसे हमका पता ही ना है यहाँ ठंडी। का भरे बरबरात आई गया छुछुआई के? हम तोका सुअर देखात ही का? सुअर ना देखात है, वो आवन झक्किया जौन आटे। के यार? वे फलनवा आए रहा ना, बोलत रहा ना कि जौन ठंडी आ गए, तो माई कसम खा, हमका पता ना है ठंडी आई गए। हाँ? कहता तो है बहिनिया खाली है। मारे के रहा ओकर सारे खदेर के। मारे तो एक झापड़ मारे, दौड़े चप्पल लेके भाग गवा। अच्छा। भगवती गाड़ू नहीं। चला ठीक है, अब देखे रहवा करा ना, अगर आवे ना तो ओका साले करेरे मारा करा। ठीक है। साला है झक्की। ना, यहाँ हमका पगलवावे आए हैं हियाँ। देखा तो है इतना काम है। चला घर के साफ सफाई कैली चला। ए सुना, रुका, रुका। का भा? कहा त है? हाँ। ले, त्योहार निचकाना, जा सामान ले आवा। लावा। ले, पर्ची। ये लिखे है, सारा सामान लेके आया, जितना लिखा है। चलो ठीक है, जा। ले। भौजी, यहाँ हो? ए भौजी। का भैया? कहाँ बा तू? का है? चंदा मांगे आए रहे। केथक चंदा? अरे, मूर्ति बैठाओ। हमरे पास पैसा वैसा है ना। कहाँ गए भैया? गहाँ बजारे, सामान लावे। बजारे गहाँ हैं? हाँ। अच्छा, भैया फोन करत हैं। फोन भैया करे? बतला ली, हाँ। अच्छा, रुकत करत है। भैया बतला ली। रुको, लगावत है। हेलो। हेलो। यहाँ चंदा मांगे। लाओ बतला ली हम। ले। हेलो। हेलो, जय राम भइवा। जय राम। कहत ही भइवा, कहाँ है? अरे, हम तो बजारी आए ही यार, सामान ले। तोरे घर आए रहे भइया। का करे बाबू? अरे, चंदा बिना आए रहे। अरे, चंदा बिना आए रहा यार, तो जा भाई, तो हम ही ना आए। तो बजरिया में चला आई भइया। अरे यार, कहत ही चला जा, संझवा के हम आओ, तू चला आया, चंदवा लइ लिहा। कतौ बोहनी ना भा, तोहरन दुआरे पहले आए, बोहनी तो कम से कम कराए दे। अरे यही ना यार, कहत तो ही। जहाँ हा बजरिया में हुवई चला आई भइया। यार एक बार कहे समझत ना यार, वो दिमाग जिन खराब करा, जा हम चंदा फंदा देबो ना। चला ठीक है भाई। जानता है? ठीक है, ठीक। ठीक। ठीक है, रखा। ठीक, ठीक भइया। कहत ही भौजी? हाँ। भइया कहने 1000 दे द्या। लो फोनो के पूछ ले फिर। ले फोनो, तोका विश्वास ना है ना? फोनो उनका स्विच ऑफ होइ गया। स्विच ऑफ होइ गया है? हाँ। कहे हैं? अरे तोका विश्वास ना है हमरे ऊपर? काम कतौ गए रही का, हम तोरे गाँव घरे के ही। हाँ, है तो। तो? चलो, ठीक है, लावत है। लावा। काम बन गया। जुगाड़ लग गया। ला, 1000 है। का नौना लिखी भौजी? लिख दे, नौना जनबे करते हैं। ठीक है भौजी। ठीक। चलते भौजी, हैं? ठीक है, जा। ले। ले, सामानवा ला दे ई सब। धरा। कहत है? हाँ, बोला। हमका 500 रुपया द्या। केथा का है? केथा का है? जो रखे रहे है, आत रहन चंदा फोन कइके तो कहे कि दइ द्या। हम कब कहे ओका, हम तो नकार दीन, एक चंदा उंदा ना मिले। कहन तो कि जौन ते कहन फोन कइके कि 1000 दइ द्या, जौन हम रखे रहे दइ द्या, हमका द्या बस। तोहार दिमाग खराब है, तोका पहले हमसे पूछे के चाहत रहा ना। पूछे जात रहे, कहन मोबाइल स्विच ऑफ होइ गवा उनका। देखा दिमाग लगाए, झटक के लेके चला गया ना। हमका दे बस, हम कुछ जानित नाही। हमरे पास जौन पैसा रहा, देखा सामान चला गए खरीद के ले। लाए हो चाहे सामान ले, चाहे जौन, हम ही ना जानी बस। अच्छा ठीक है, हम जात ही देखे ओका, जात ही उनका हेरी ससुर को बताई थे चूतिया बने जौन लेके चला गए। जा देखा, एक एक रुपये, 10-10 रुपया बटोर बटोर रखे रहे हम, चोरा चपराई तो उहो देवाई दे हमके लई जा। हमसे कहू एको दाए? कहे नाही, मगर उ खुदे भगवती वाला कही से कि कहे हैं नोए। चुप रहा, हमके ओका खुदे कहे कि हम ही ना, और उल्टा सीधा बोलत रहा, बिना कहे चंदो न देब तोका। और तोका चूतिया बने के लेके चला गया। लई गन जा देखा। का बताई तोका मेहरारू जन। ना दीत त कहते देबे ना भाई। गोरी हमके भुला गइलू जाइके ससुररिया में। हाँ, वाह। दादा हरे कहे रहन, हमेशा दाहिनन से पहुड़ा करा, नहीं किडनी में नट ढील होइ जात है। हाँ, बारे भगवान, मारा था पुरवैया। हाँ, गैस वैस सब आराम मिल गया है। ओ बिल्लो रानी कहो तो अभी जान दे दूं। और काका? का वाला हूँ रे? अरे तनी खाए पिए यहाँ हमका लागत बाड़े तू। का? खाए पिए ही ना? हाँ, हाँ, खाए पिए यही। खाए पिए के बाद में तो टहर लेवा करा, नहीं तोरे किडनी में ना दू छेद होइ गए। सारे में के ये मनावता है, हैं? इतना बूढ़ पुरनिया आदमी पउबे ना दुबारा। हमें कौन जरूरत ही बाटे? बतावा। कौन जरूरत हमारे बा? कौनो काम के है तू? काहे ना काम कही? दुआरे बैठा ही, आहो ना ने? लंखोल। मालिक को बोले साथ हाथ दांत तोड़ दे भाई हम। मार दे, हमार पीछे वाला दिमाग हिल गया। अरे दिमागवा हिलावा, पूरे शरीर हिला दे भाई हम। हरामखोर। हमेशा साथ अंठाई का डांट है पूरे गाँव में। ई बार तो हम फेमस बाटे गाँव भरे में, यही बरे। फेमस है सठुल्ला खा। कैसे चले ले? गोड़े से। वहीं जौन चबड़ा मारा बाही ना। काम बढ़ाओ, काम। काम बहुत बड़ा है। बता। सुने दीपावली पे ऑफर देता है। और ससुर करो बिजनेस मैन तो का दिखाता ही का? आय? ई बतावा काका, सब बात छोड़े बतावा, पहिले एक बूढ़ पुरनिया मनई रहेन ही, गाँव भर गदेलन का 5 रुपया, 10 रुपया जेकरे जौन जुहात रहन ही, देत रहन ही। हाँ, हाँ, देत रहन, देत रहन है, लेकिन टोढ़ा ठन लौंडा के नाही देत रहन है, जौन ठाले नाव टहन गोड़ मिल रहन, उनका देत रहन है। ओ, ऐसी? हरामखोर। फैलाओ, फैलाओ, फैलाओ। देखा ठाले का नौटंकी बाल लौंडा का। पहिले बतावा के रहन ही। आराम से ठाले न नशा टूट जाए। हरामखोर, पैसा के मारा हमारा गोड़ हाथ टूट गए का रे? यो फैलावा, कहा थी काका? हाँ। पहिले मनवा अच्छा रहन ही। अरे का हम पुराना हो गया है का रे? हम अच्छा ना, ना का? तू अब के हा, अब के? जे मर गए, उनका कहत ही, उन्हीं लड़के बच्चा तू है। काका। हाँ बकवा बोला। अपने बाप से कुछ सीखा है? हाँ, हाँ, अपने बाप से हम बहुत सीखे हैं। का सीखा है? तू ससुर लखा का जो ससुर का सीखा है, हाँ? अबे तो हम जवान ही बाटे, बुढ़ाने थोड़ी को बाटे बे। जब मैं बुढ़ाई जाब, तो माँ बाप जौन करे बाटे, उहे मैं करबे। पर तू नाय करता है, ऊ तू नाय करता है काका, झूठ जिन बोला। अरे बाप का लक्षण तोहरे ऊपर ना देखात बा। ससुर दिन भर लखाई का था, चंठाई का था पूरे गाँव में, हाँ? तो तू कौन सा करता है? तू तो ये करता है। ना है, तो हमका पढ़ावे सिखबे? पढ़ावे सिखबे हमका? लुक्खा। सारे, जा चंठाई कर पा, पान खा के मुँहे ठोक दे सारे। हरामखोर। का यार काका, ऐसे बोलबे? इतनी देर से मुँह तो है, हम पैर दबावत ही। हाँ, हाँ, दबाओ, दबाओ, अच्छे दबाओ। तू बोनस वोनस कुछ देबे काका? हाँ, हाँ, बोनस मिले, गौर मीट। अच्छा से मीट है। हम तबे मानब। हाँ। हम तबे मानब जब तुमको कुछ देबे। नहीं, मान जाओ कि ये तू नए जमाने के बुढ़वा आया है। अरे, अच्छा, ये एमे कोमा के बुढ़वा ना हुई, ठीक है? हाँ, खुद देबे। कडेला हो कि मेहनत करता है, तो देबे। ला। अरे, गोपाल, गौर मीट नहीं, मारो ठाले, जौन टपड़ा भाई थी। ठाले, हरामखोर। अटा बात कर, ना यहाँ गोली मार टोट में। खाना दे, 50 रुपया बा। अटून। हाँ। कहूँ ठाले पड़ाके उड़ाके दिन ले ले। नहीं के घर दुआर फोक के ठाले। दुई लौड़हन आउला हुआ है। ना, ना, ओरहन ना है, ओरहन ना है काका, टेंशन जिन ले। रखे ले ठाले, छोटी तमाकू के लाई जात हूँ। ऐसी बात ये तो लाई रख ले अपन पैसवा। अरे ला, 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 उठा ला। अच्छा, काका, काका, ला, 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 दे दे, बहुत दिन बाद तो ये निकला है, ला। देखा ठाले लौंडो का, लखा ठठुर। अच्छा, अच्छा, काका, तो उठ निकल ले अब तय। निकल ले, कहूँ देखे, सावधानी से काम करे। ठीक बा? अब कौन गर्जी है, हम अब तो निकले लेबे का। का कहे? कुछ ना काका, दाती अब तो अच्छी बात ये दे दे यार, जल्दी कुछ खा पी लेबे, पड़ाका न लेब, खा पी लेबे। हाँ, हाँ, खाए पिए ला ले ले। पड़ाका वड़ाका जिन ले जाए, घरुआ फूक, ठीक बा? बुढ़ऊ से, अरे। कुछ काटा है का बेटवा? ना काका, नहीं, नहीं। अच्छा दा, एक बात बा, बड़े लच्छा बात है, गोड़वा मीजे आराम होई गवा। आहा। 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 का रे लुखोवा, का करते हियाँ? काका, कटोरा लेके बैठा है। तो सारे भीख मांगे निकला है का कटोरा लेके, हाँ? पैसा, पैसा ले निकला है। काका। हाँ, लुखवा बोला। तुका देखाए ला का? अरे लुखवा, आवा कहे ना, हमके निकाली रहे गी परे। हाँ, गी परे? बतावा, कैसे बैठा है यहाँ? काका? हाँ। दीपावली के चंदा मांगे निकल रहे। तो हरामखोर जब निकलत है, चंदा मांगे निकलत है। हैं? का हुआ है ना, हमारे गाँव के लौंडवा है ना, दीपावली के उपलक्ष्य में लक्ष्मी गणेश बैठावत है। लक्ष्मी गणेश, लक्ष्मी गणेश नाम ला ला सारे, निकल लग जाबा, ठेका दारू पिए जाबे और कुछ नहीं, लुक्खा सारे। नाही काका, हम दारू उरू ना पीत काका। हाँ। लक्ष्मी गणेश की पूजा करबे ना, वही बरे मांगन करा है। हमका जानत है ना, इतनी बड़ी उम्र होइ गया है, आज तक कोई चंदा उंदा दीन ना है। नाही, क्यों चंदा हम अकेले मांगत ही, ए बिना काका मांगत ही। हाँ। सारन कहेन चला बैठावा जाए, बैठा के मारा ठीक है, मगर हम पर पैसे ना आ रहा है ना, तो हम कहे तनिक मांग के काम चला ली अबकी बार। हाँ, काहे के हम बैंक मैनेजर ही ना, जब देखा तो चला उठे मुँह उठाए, सबे शर्म नहीं आवत तोका सबे का। ई बतावा काका, देबे कि नाही? देबा कि नाही, देबा कि नाही? पहिले बुढ़ो बुढ़ो रहन काका, जौन है एक बार मांग लिया, देवी देवता के उपलक्ष्य में जौन है दे देत रहन हैं। हाँ, हाँ, टपरा, टपरा। 100, 200, 500, 1000, 2000, 4000 तक दे देत रहन काका। हाँ, हाँ, टपरा, अब रोवाव जिन, टपरा, आंसू आई गए मुँह में। जानत है बेटवा, हाँ। पैठवा टहा ना है। इहे या रहा ना, ललिन छोटी। इहे या काका देख ले, पहिले बुढ़वा रहन देवी देवता, ओथा में जौन है, बिना मांगे दे देत रहन हैं, दान में। हाँ, हाँ, दे देत रहन बेटवा, मानत ही दे देत रहन, लेकिन मेरे पास पैठवा है ना भाई। ठीक है भाई, कोनो बात ना, मैं जाते ही। ए बेटवा, हे बेटवा, नाराज जिन हुआ। ए दादा धार्मिक हियाँ जे आए हैं ना, कहूँ दुखी होए के ना गवा। हाँ, बैठा, एकई जम झारत ही। काका हो, 1000 से कम जिन देहा। हे बेटवा देखा, जौन मिल जाए तोहरे नसीब में हो, उहे दे देबे। बेटवा। काका, हम रखे है का, जैसे लागत बा हमका। ओमा कुछ ना ने बेटवा, हना ला 100 रुपया अठुन। एहमा से 10 रुपया लाई ले, 90 रुपया लौटा दे, हमें जाए बा ठेका पे। ठीक बा? का काका, 100 रुपया में 90 रुपया ले लेबे, 10 रुपया में देबे? 10 रुपया ससुर चंदा, और कितना रुपया चाहिए रे? काका, चंदा ना बाटे, देवी देवता भवा, ओथा में जौन बाटे, हमका फोटो लेके बाटे, लक्ष्मी गणेश लेके बाटे, और सुना, सुना, 10 रुपया टोपी बड़वार, बड़वार में है, बड़वार। हमका काहे दिन बतावा, ठीक बा? जलेबी कैसे खाबे? जलेबी सारा खाए ला, हमका 90 रुपया लौटा दे, बस सीधे बात है, हमका ठेका बैठ के बा, जा। आ चूरा चिरैया? हटो, चला जा ना, वो मार अब गप्पड़ वहीं का। पूरे गौना ठेकवा होए नहीं रही का ये? काका हो। हाँ। ज्यादा ना दारू न पिए के चाहिए, ई सेहत के लिए हानिकारक होत है। हाँ, हमका ना बा, हमका का करे के बा, ठीक बा? ठोकर खाए जाऊँ, करे के बा, आपका काम का, ठीक बा? अच्छा काका, एक काम करा। हाँ। ले हमार तसलवा, हम भैंसी गोबर बहा दे। भैंसी गोबर नहीं, मारा ससुर भाई ना, भैंसी गोबर हम बहावे के खा गई। लुक्खा सारे, अब के दिखाई गया सारे, तहाँ गांड तोड़ दे, खड़ा उठा थे। हरामखोर। अठोर, आ 90 रुपया ठाड़े भुलाए दिन, 90 रुपया हमारे 1 लाख दे रहे, 10 रुपया ले ठाड़े। नहीं दोबारा टंडा उंडा देब ना। अरे दुआर बहार ली भाई।